पतोहिया, वाह भाई, माने के परी तोके, कमाल कई के धई देहली। अरे दादा रे दादा, केतना बढ़िया बढ़िया महकत बा, जियरा लपकी लपकी जात बाय। पहिलवा रानी मोरी बलाए होती, आ त छनले होती, आ कुछ हम अधियावत गयल होइत, त एतना ढेर कुले नाई गजे पवले होते, त जौन बलइबे नाई कइली एक्को हाँकी। जब देखा बहिनी लोगन, तब हमरे बड़की जिज्जी के पेटवे भागल जाला। बड़की जिज्जी के देही में अवर काव बाय पेटवे के अलावा? बतावा हमार बहिनी लोगन, गुझिया, मालपुआ, पकौड़ी, समोसा नाई छनी पकी, त बतावा हमार बहिनी लोगन, पचई कैसे जहिराई? ए दखिनहिया, का रानी मोरी सोचे लगली है? ला दे दुइ चार ठी गुझिया तबली चीखी। जा हमरे बड़की जिज्जी, ई कुल का करे छनले बाटी? खाही खातिन त बनत बाय, लेकिन त का बात बाय हमार बड़की जिज्जी, बूढ़ा कहले बाटिन जूठ मिठार मत कराए, आ कउनो के मत दीहे एक्को खाए पिए के। अबहिन हमार बड़की जिज्जी पूजा होई, ओकरे बाद कहनी बूढ़ा खाए के। बा भतार काटी नहीं त, या खाए खातिन एकदम जीभे मन से पानी टपकत बा, ये पूजा के इंतजार करे बैठली बाटिनी। ए हमरे बड़की जिज्जी, अम्मा अब पूजवा कइली है, तब ले जा हमार बड़की जिज्जी नहाए आवा, झार बान्हि आवा, ओकरे बाद हो हमार बड़की जिज्जी गुझुआ ले चल के झूला पे खाए खाए झलुआ झूल जाई, आज त पचई बाय। का रे दखिनैया, गुझिया खाली ले चलबी, आ मालपुआ हो पकौड़िया का करे छनले बाटी, समोसवा आ जिलेबिया, कुली वही झलुआ पे ले चला जाई, झूली झूल के सारा खतम करल जाई खाए खाए के। कुहू हमार बड़की जिज्जी, हम सुननी है ललका बहिनी नाई अब की पचैया पे कुछ छानत बनावत बाटिनी। सही में रे दखिनैया, तब अवती होई, अवती होई दखिनैया ललकी भतार काटी। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे मैया, ये कंजूसनी मेहरारू बाय, अपने घरे कुछ नाई खियावती। अब्बा आए कुली सामानवा धयल बाय, देख के नजर आए नाई कुली। जाए दा हमार बड़की जिज्जी, त्योहार के दिन बाय, बरिस बरिस के दिन बाय हमार बड़की जिज्जी। आज के दिन त हमार बड़की जिज्जी टोला मोहल्ला आर पड़ोसी दीदी बहिनिन के त बलाए के खिवाए जाला, अइहे त खिवाए उठिए ककठी। जा हमार बहिनी लोगन, भयल कम हमरे हिस्सा मन से, नहीं त बहिनी सबसे उबरल रहत, हमही कुल खाए के खतम करीत बासी तिवासी। ती हमार बड़की जिज्जी मीठा बसिया नीक लागल, जतने बसियाला वतने नीक लागला। हाँ, हाँ, सही कहती बाटी। ठीक है भाई, अच्छा हम जाई तब नहाए के रेडी हो जाई, आ तहू तैयार रहे, तब चली जाई अब आज झलुआ झूले, खाए खाए पचई के गीती गाए गाए। हाँ, आज नाग पंचमी बा, मनाई जाई। कुहू हमार बड़की जिज्जी, हमर लोगन नाई किरार बाबा के दूधवा पियावे चलब उनके मंदिरिया पे। काहे रहो हमार बड़की जिज्जी, चल तू नहाए धोए के पूजवा पाठ कर उठे। आ जाए देती तहू जाने बाटी, बूढ़ा बाटिन जबली तबली कौन टेंशन बाय, बूढ़ा त करती बाटिन सबेरे से पूजा पाठी, त हमर लोगन का करे पूजा पाठ करी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा रे दादा, ई दखिनहो जिज्जी केतना नीक नीक आज पचैया के दिना पे पकवान छाने बाटिनी। मुँह में देखत है पानी आवत बाय। का करी बहिनी लोगन, यसो हमें पचैया नाई मनावे के रहा, हमरे बुढ़ऊ गुजरी गए रहने। त खावे अब की हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी नीक नीक पकवान छननी, हमें एक्को दाई आयस नाई देहनी कि ललका बहिनी आया हमरे घर खाए पी जाया। चला बहिनी, कउनो बाती नाई, नाई बनौनी बड़की जिज्जी, नाई सही। अब तो आइ गयल बाटी बहिनी लोगन, जब तक खाए ना लेब तब तक घुसुकब नाई। का हो हमरे बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, केतना नीक नीक अब की पकवान छनले बाटू, एकदम टोला मोहल्ला गम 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 करत बा यह पचई पे। हम सोची ऐसन सेंट केकरे घर से महकत बाए। भतार काटियो, आइ गइलू खाए खातिर चोना मोना लगावे। नीक कइलू ललका बहिनी आइ गइलू, हम तोहरे घरे आवे वाला रहनी है कि अब की तोहरे बुढ़ऊ गुजर गए रहे, तू नाई पचैया मनावे के आया हमरे घर। गुरगुझिया बनौले बाटी, मालपुआ, देखा पकौड़ी, इतना छप्पन भोग बनौले बाटी, जौन तोहर मन कहा लइके खाए पी लिहा। लेकिन तबहिन नाई, बूढ़ा पूजा कइके आ जइहें तब। जा हमरे दखिना जिज्जी, तू तो हमें पराया बनाए देहलू है। ई तो हमरे घर दुआर बाय, जब हमार मन कही तब लइके खाए पी लेबे। तोहर लोगन के देवे लेवे खातिर थोड़ी नहीं अगोरब कि तोहर लोगन द्या ले हमें। हमार मन कही खाए लेबे, कहे के कौनो जरूरत ही नहीं पड़ी। हाँ भतार काटियो, अब ठूसी ठूसी खाबू, इतना बढ़िया खोआदार गुझिया बनवली है दखिनहिया से। बतावा बहिनी लोगन, नैहरे से दूध मंगवाए के बनवली, आइ गनी भतार काटियो पहिला मैं खाए। ए अम्मा, हमें दे, हमें मालपुआ दे, हम मालपुआ खाब। कुल लड़िका मालपुआ खा खा झलुआ झूलत बाटे। ता काहे हमारी अम्मा हमें मालपुआ बनाई देती बाटी? आ तहार लोगन कब चलबा झलुआ झूले? अरे मोरे बड़की बड़की जीजी, दखिनो जीजी, तोहर लोगन के झलुआ झूले के आदतिया चलि गए, भुलाइ गइला है कि पचई के दिन गुझिया खाए खाए झलुआ झूलि जाला। चला अब हम तो अपने मायके रही, गुझिया खात आ झलुआ झूली, मालपुआ दिन भर ढो ढो लइ जाई, दिन भर खाए खाए झलुआ झूली। का रे कलुआ, ते अखड़वा मन से आइ गइले है, अखाड़ा लड़िके? आज जानत बाटे आयल होइहैं अखड़वा सिखावे, अखाड़ा लड़ावने आज पचैया के दिने। जो ते अपनो मर्दानगी देखा, झलुआ रहे दे झूलै के। ए अम्मा, बड़की अम्मा, हम मर्दानगी में पास बाटी, हम अखाड़ा लड़िके आवत बाटी, समझलू? जा, हमरे गुरु के दान दक्षिणा दइ के आवा। ए अम्मा, दे दे, हमार बहुत मन करत बा, कुल का कर बनाए के धइले बाटी, जब खाए के नाई देती बाटी, इतना हमार मन डोली डोली जात बा। ए कल्लू बाबू, अबहिन पूजा पाठ नाई भयल बा। ए ललका भतार काटियो, अबहिन पूजा पाठ नाई भयल बा, जवन चली परलू है खाए खातिन। ए हमरे बड़की जीजी, ताना मेहनत मारे मत दुइ ठी गुझुआ खिवाई के, अबहिन खिवाहू ना है, खाली कहले बाटू खिवावे के, समझलू? पहिले फट से ताना मार देहलू खियौले के पहिले। जा हमरे बड़की जीजी, एक दिन बगैर लड़े नाई रह सकतू। आज बरिस बरिस के दिन बाय, आज नाग पंचमी बाय, आज पचई बाय, आज तर त्योहार बाय, कम से कम आज न लड़ा हमार बड़की जीजी, ललका बहिनी, आज मिल मिलाई के रहा। चला नया नया कपड़ा पहिरे, चला झलुआ झुल्ले। ठीक है बच्चा लोगन, अब खा पिया, अब पूजा पाठ होई गए, जा लोगन, हम घर दुआर देखत बाटी, जा झलुआ झूलि आवा, अब हमहू आइबे झलुआ झूले। चला डारा झलुआ, लहकउआ डारे बढ़िया के, टूटे उटे न झलुआ। अरे हमारी अम्मा, टेंशन मत लिया, टेंशन लिया, अब की ऐसन झलुआ परी जवन की एको साल वैसन झलुआ न परल है। ए बड़की अम्मा, हम झलुआ उलुआ डारी भर बाटी, तोहर लोगन के इंतजार में नाई बाटी। चला आवा, खाली तोहर लोगन के झूले के बाटी, अम्मा मारी मारी के मारा पेड़ खड़ा होई जाए, भौजी का लहंगा उड़ी उड़ी जाए। ए बड़की अम्मा, मोरे भौजाई एको नाई है हंसी मजाक करे खातिर। ए नारायणी कटौना, नहीं ते तोरे आज भौजाई के ख्याल आवत बा। चल पहिले झलुआ डारू, अब गौवा गड़वा मन के मारे के भौजाई बनाई ली है। तोके भौजी चाहिए हंसी मजाक करे खातिर। आजकल हंसी मजाक का जमाना रहि गयल बा। का रे कलुआ करौछवा, तनी अपने बित्ता भर के बाटे, अपने ख्याल में रहो। धो तारी की देखत है बड़की अम्मा, देखा ये चालाकी खेल, देखा पहले मैं यहाँ लगन झलुआ पे कूदी कूदी बैठ गई। अब बता बड़की अम्मा, तै कहाँ बैठबी, हम कहाँ बैठबे? बता बड़की अम्मा, तै तो पेंगो मारे लायक नाई बाटी। ए कलुआ, बड़की जीजी अब बाद में झूलिहैं, पहले वो बड़की जीजी झूलिहैं त का पता झलुआ टूट जाई तब कैसे झूल मिली? ई खाए पिए के आनंद कैसे नहीं मिली? ओगो झलुआ झूलत झूलत गाए गाए खाए जाई मजा से। हाँ भतार काटियो, हमही ढेर तोहर लोगन के ऊपर आसाढ़ बुझाइला, हमही ढेर गहुड़ बाटी। ए बड़की अम्मा, चल त ओही में आसी आसा कई के बैठू, तब का हमार बड़की अम्मा नाई झूली, सबके झूले कवन फायदा? हम बड़के पापा के बलावत बाटी पेंग मारे खातिर। हाँ कलुआ, तही त बाटी एक ही जवन की हम समझैले। हाय बुढ़ंची पहिलवा आए के बैठ के कूद के झलुआ पे, अपने बुढ़ापा का हड्डी का लाज लिहाज करत नाई बा कि टूटी की रही, का होई का नाई, पहिलवा झलुआ पे आए के बैठी गई। ए मोटकनवा भैंसिया, आज देख हमरे मुँह से निक बेकार मत सुने। आज साल भर पे पूजा पाठ कइले बाटी, आ नहीं त अब यही खुमुच खुमुच के लतियाइबे। रहे दे कलुआ, देखी के झुलावा ले हा लोगन के, झूली लिया अपन, अपन झूली ला वैसे बैठे बैठे। त का सोचलू है, अब कलुआ बड़की जिज्जी झुलइहैं, त मोटका के कुल नाई बाटे, मोटका जब तक झुलिहैं नाई तब तक केहू के झुलइहैं नाई। अरे हमरे बड़की जीजी, झुलावा, झुलावा हमार बड़की जीजी, धक्का दे हे कलुआ, अब बगलिया से धक्का दे, बगलिया बड़की जीजी धक्का दे, मजे से झूली जाए, हमने खाई आराम से। ऐसन धक्का दे देबे ना ललका चाची, पहुंच जाबू हॉस्पिटलवा में। ए ललका बहिनी, बैठा ला बड़की जीजी के, जब तक बड़की जीजी बैठिए नहीं तब तक झलुआ स्टार्ट नहीं होई। आवा, आवा बड़की जीजी, आवा, यही में तुहूँ एडजस्ट करे, आवा, आवा। का करबू, तनी पातर छीतर रहतू, कउनो बात ही नाई। बुलडोजर एस के बाटू, तब एडजस्ट करे के पड़ाला हमार बड़की जीजी, का बताई जाए अब तुहें। हाँ, हाँ, बड़के पापा, हाँ, बड़के पापा, नहाए रहा तो, तब की आज सुरता लियाई दिहा हमारे बड़के पापा झलुआ झुलाई झुलाई के। हाँ कलुआ, टेंशन मत ले, का करबे, अब गदही हाथी बैठल बाटे झलुआवा, अब त जनते बाटे झलुआवा का का हाल बाय। आ उहो खूब फूल पताका लगाए वाले बाटे झलुआवा के रसरिया में। ए झिनकुआ के पापा, खाए पिए नाई बाटा का? तनी और तेज तेज लहकावा झलुआ। हमरे से बड़ा झुलक्कड़ केहू नाई होई, जितना हम झलुआ झूले वाला बाटी। हमरे सुरका उरका एक पैसा क नाई लगत है, उहो खात पियत का त हमें पता नाई चली। हाँ, धई के समोसा दाबे रहब, गुझिया दाबे, मालपुआ, पकौड़ी खात रहब, झलुआ झुलावत रहा, जब तक खतम न होई जाए। का करी दखिनहा जिज्जी, हमरे तो बड़ा सुरका लागत है, डरिया लागत बा बड़की जिज्जी के साथ बैठे में, कहीं टूटी नहीं जाए, नहीं तो जान ले जाए के कौनो पेड़वा वेड़वा पे अटकी जाब दखिनहा जिज्जी। आँख बंद कैला ललका बहिनी, ज्यादा सुरका लगत बाय, आँख बंद कैला बस सुरका नाई लगी, आ नहीं तो गोझिया धइ के ठूसी ला मुँहा में। हाँ, हाँ, झिनकुआ पापा, लहका शुरू भइल बा, लहका शुरू भइल बा, मारा पेन खड़ा होई जाए, ललकी दखिनहिया का साड़ी उड़ी उड़ी जाए। हाँ, हमार बड़की जिज्जी, हे बाड़ू जने कलुआ, मारा पेन खड़ा होई जाए, मोटका जिज्जी का साड़ी फटी फटी जाए। ए भतार काटी लैले, तोहरा लोगन के साड़ी हम फटे के नाई कहले रहनी है। ए भिखमंगवन का नानी लैले, रहा द झगड़ा करे के, सबेरे से संझा होई गल, अब चला कुलिन घरे, अब इन माजा धोए के कुल काम करे के परल बाय। ठीक है हमारी अम्मा, चला, सही है कहती हो हमारी अम्मा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।